यार, पैरवा तो यहाँ रखा है यार, इनके बहुत गांजा है और लटकवो है, होली के बहारो चल दिया है। अबहीं अगर चुराए लेब ना, ई होए होली वाले लइहे। और एका सोचत हम ले लहाए। पैरवा भाई 3 रुपया मा, लटकवा तो 20 रुपया, 22 रुपया। बहुत सही, एका चलती लहाए ले, घर के साथ ना सब दोनों है। हाँ हो, बस, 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 काम लहाई, पहले ये लहाई, एका लहाई। अरे हे दइहरू के नातिया हे, कहाँ, कहाँ, कहाँ हमार पैरवा ले जात हा तू? अरे भौजी, अरे होलई बिना, अरे देखे कि पैरवा सब उठाए लेगी है, त हम कहे मान ला भौजी के लुकवाए के धई देई अंतै। आए यार, दइहरू के नातिया, पैरवा डउबा तू होलई मा, हाँ? होलइया में उठा ले जाते। खरीद के धरे है गोरू खवावे बरे। तू समझत ना है ना भौजी, तोहरे मया के मारा आए, हम कहे एका लुकवाए के लटकवा मूंद दी, नहीं पैरवा होलइया में ना उठा ले जाए। अरे तू रहाई दे, पैरवा हमार पड़ा रहाई दे, गोरू खइहैं, होलई में जिन डावा तू। अबहीं तो ना दे दिया, लेकिन एकर तोहार मदद भी ना है, लेकिन जब हम होलइया में जाए ना, ना मूड़े हाथ धरे रहो तो बताऊ हमका। अरे माई हो, अरे माई हो, बाप रे, बहुत मार दी। दइहरू का नाती ना के, आ हियाँ होलई में डावे पैरा।